साले झिंगुरा, हम कहे तैं कायदे से पेंट करइबे, तैं हमारे घरे के एकदम से नास मार देहे, कतौ करियवा पोतवा देहे है, कतौ गेरुआ पोतवा देहे, पूरा घर नास कइ धइ देहे तैं। ओ बाबू, इतना नीक लागत हो, दुनिया आवत हो, कहा तो बड़ा नीक लागत, तू कहता खराब लागत हो। रुपयवा हम लगाए है सारे कि दुनिया लगाए हो? दुनिया कहे चलबे सरऊ, हमरे कहे से करबे कि दुनिया कहे से करबे? हमें जिन गुस्सा, ये ठेकेदार है, नहीं करे, नहीं बतियावा। ठेकेदार के बाप के का जात हो? हम तो अपन ठेकेदारी लेके अपने घरे होई रहेन, 5 लाख तो हमार बर्बाद है पेंटवा में। हे बाबू। का रे? हमें 5000 रुपया दे, अपने गर्लफ्रेंड के कपड़ा खरीदे को। का रे सारे, तोरे तनिको तमीज हो, अपने बाप से कैसे बात कही जाए ले? तनिको तमीज बा तोरे? बैक मर्दवा, ना देब को ना देब। गदहा कहीं के। नास कइ घर धइ देहा, अब बतावा हम का करी? ओ मर्दवा गुम है, काहे बच्चों क्या? अरे यार, मन हमार कौन गलती बाटे? तू जौन पेंट लगावा, क्या हुआ पेंट हम लगाए? तू एक काम करा, अब जौन करा करबे करा, नास कइ देहा घर हमार, हम पेंट मंगावत है, फिर से घर पेंट करा। ठीक है हुआ। यार बाऊ हमें पैसा देवे खातिर थोड़ो मने करेन है, बाऊ तो खाली कहेन है तैं हमसे तमीज से बात करा कर। सबसे बढ़िया कहेन हम चलती तमीज से बात कर बाऊ से हम। परम पिता परमेश्वर हमारा प्रणाम स्वीकार करें। आपका पुत्र किसी कन्या के प्रेम प्रसंग में फंस चुका है। उस कन्या को वस्त्र लेना है, जिससे आपका पुत्र बहुत मजबूर हो चुका है। आपसे हाथ जोड़कर निवेदन करता है, आग्रह करता है, कृपया आप हमारे आग्रह को स्वीकार करें, हमें 5000 रुपया देने की कृपा करें। ए भैया, लाओ जल्दी 5000 रुपया दे भैया, जाए ओके कपड़ा खरीदे। ठीक है बाबू। मोहब्बत करे हैं ने। तू दिन दिन बोला भाई।